अरे सुंदर नुइया, सुंदर दान, सुंदर पूत दिए भगवान। अरे कहाँ हई हो महारानी? कहाँ हई महारानी? तहार जय जयकार हुए, बहरा निकरो। अरे बना रहे सोनवा यस पूत, अंगना मा नाचहि बापउ पूत। अरे दियो अनुरा भर भर दान, सुखी रहो हरदम जजमान। अरे कहाँ हयू? भिनही होई गए, तनी बहरवा निकरो। अरे हम्मई दियो पसर भर खानी, जुग जुग जियो दूनो परानी। अरे निकरो महारानी, तोहरे दुआर पर भिच्छा मांगे आ है भिखारी, निकरो। अरे का हुआ, सुबेरे सुबेरे कनफोर करे बाटेउ, पहुँच गयो है सुबेरे सुबेरे मुँह उठाए, जैसा हमरे दुआर देखान ना तुहे और कहूँ नाई जगह मिला रहा है। अरे खाए पी के नाश्ता पानी कई के निकला करो। अभी जानत नाई हो कि सुबेरे मनई चौका बर्तने में बाझ रहत बाय, खाना पानी बनावे में बाझ रहत है, तो सुबेरे सुबेरे मुँह उठाए चल दिया था मांगे। अरे महारानी, एक बात बताओ, तोहरे सब तो खाए पिए के व्यवस्था करत ही हो, तो हमहू तो अपने खाए पिए के व्यवस्था करीत है, कहूँ दूसर काम करीत है। हमार रोज के काम हुई है हुए, तो हम ना मांगब तो खाब काओ? लाओ दई दियो महारानी, दुई पसर दिहे कम ना होई जाइत है। दुई पसर कहा था, दुई पसर? अरे तुहे हम छटाक भर ना दी, दुई पसर के त दूर के जाए। 2 रुपया धरे है, वह लई लियो। अरे दादा, 2 रुपया में आजकल का हुअत है, ई बताओ हम्मे। 2 रुपया में तो एक ठो चाइयो नाई मिलत, तो 2 रुपया तहार हम का करब? दिए के हुए तो 10 रुपया दियो, 2 रुपया दिहे का हुअत है? आई जाए दियो जिज्जी, सुबेरे सुबेरे तुम भिखमंगन के मुँहे लाग जात हो। हुए जमन दई दियो, जाए यहाँ से, दुआर खाली करें। सुबेरे सुबेरे मुँह उठाए चल दिया थे और कौनो काम काज तो रहत नाई है। आई जाओ बहिनी, तुहूँ यह कहत हियो। अरे हम तो कही तू शहर कहर के रहे वाली, तोहरे तो अकिलिया दिमकवा होई। ये तो मोट ही, उनके दिमकवो मोट है, कम से कम तू पातर ही हो, तहार तो दिमकवा पातर होई। अरे 10 रुपया देती तो कुछ कमो बने, 2 रुपया में का हो जात बाय? बनाओ, 2 रुपया लग जाए, हम करब तो का करब? दहिजरी के पुतऊ, एक तो हमरे दुआरी मांगे आहे, एक तो हमार मोट पातर निहारत हो। चला जाओ सीधा, ना ठीक ना खाई अब्बे। अब्बे एको करम तहार यहाँ छोड़ब ना हम। अब्बे जौन भीख मांगे आए हो, तार इज्जत उतार के धई दिया हम। आई हे जिज्जी, दई दियो। तुहू है सुबेरे सुबेरे नाई भिखमंगन के मुँहे लागे के चाही। 10 रुपया मांगे था, 10 दई दियो, जाए, कम से कम छुट्टी तो मिले। हेलो, 10 रुपया लई लियो और सीधे सब निकल लियो यहाँ से, पतली गली से। अब 1 मिनट यहाँ रुकियो ना। अब यह ठीक दियो हुआ, 10 रुपया दियो, कम से कम चैया तो पी लिया बे। दिया का मना तो नाई रहा, लेकिन दखिनहा कहीं दई दियो तो दई दिया ना। अब चुप्पे मार चला जाओ। चलो भैया, आज का दिहाड़ी बनी गए। अतना तोहरे सब ना कमात होबो जतना हम कमाइत है। देख लियो, 2000 के व्यवस्था कई लिहा है। कम से कम 1 कुंटल तो हुअबे करिए, 1 कुंटल ना हुए तो 50 किलो तो हुअबे करे। आज के दिहाड़ी के व्यवस्था होई गए बा हमार। अब इतना अच्छा काम बाटे, लेकिन जानत हो, हम्मा बहुत रिस्क है। रिस्क लइके तब वही लागे हम ई काम करित है। केहू अगर जान जाए ना, त हमार मुँह काला कइ दिए मार मारी के, काला पोत के पूरे गाँव घुमावे। लेकिन देखो, दिमाग लगाइत है, दिमाग। और जानत हो भैया, चार ठो गरियो सुने के मिलत है, लेकिन हुई गारी का, गारी तो बयार हुए, यह काने सुनो, वह काने उड़ाई दियो, कम से कम कमैया तो होई जात है। का हो बड़के बप्पा, खूब बढ़िया कमाई कियो है, अब अच्छा दिहड़ियो बनाई लियो है ना? ई सार कुल जगहिये पहुँचा रहा था, जहाँ देखो वहीं। बड़के बप्पा, अब आज तो बढ़िया दिहाड़ी बनबे करी, कुछ हमहू माल पानी मिली कि नहीं? अगर ना मिली तो जानत हो, जौन ई मुँह छुपाए के गौवा में घूमत हो, भीख मांगत हो ना, तो हम बताई देब गौवा में, हम तहार कुल राज जानित है। भैया, यका कुछ ना कुछ दइके तो समझावे के परी, नाई तो कहूँ राज खोल दीस, पोल खोल दीस ना, तो मोटकी हम्मे जिंदा ना छोड़े। मोटकी तो हमार एको करम बाकी ना लगाए, वो कहे, "इहे कमाई तो कहा तो हम का ना है, 2000 रुपया रोज कमाई थे, इहे कमाई करत हो।" अरे सारे, तै तो जनता है, दई दियब ना, बेच लिए दे, कि पहिलवे दई दी, पहिलवे कहाँ से दई दी? बेच ली तो वही लागे दी। ना ना बप्पा, ई काम तो ना होई। पहिले हम्मे 1000 रुपया पकड़ाओ, ओकरे बाद में कौनो काम। नाई तो हम हल्ला कई दियब। जौन कहा है ना, नौ नगद ना तेरह उधार, तो हम्मे यही लागे दियो, हम उधार उधार नाई करब। भैया, यका सारे के तो 1000 रुपया दिए के पड़ी, चाहे जैसे दियो, चाहे हंसी से दियो, चाहे खुशी से दियो, चाहे दुखी से दियो, लेकिन दियो जरूर। नाई तो जानत हो, ई कलुआ हो, कलुआ, एकरे कोनो बात पचत नाई, आग लगाए दी गाँव भर मा। तो हमार होई जाई बेइज्जती, और हमार कमाइयो होई जाई बंद। तो ऐसे अच्छा एक 1000 दे के छुट्टी पाए। ले सारे, लइ जा 1000, तही खुश रहो। देख लिहो भैया लोग, 1000 चला गए, 2000 के काम के, 1000 इहे सार ले लिहिस। देख लियो भैया जुगाड़, ना कुछ करना ना धरना, खाली इनके पीछे पीछे लाग रहे हैं कि देखिए करत का है। ये बड़के बप्पा बहुत होशियार बनत है अपने आप का, ई नाहीं समझते कि कल्लू इनहू से बड़ा होशियार है। तो भैया वीडियो अच्छा लागी तो चैनल का सब्सक्राइब कर लियो, और वीडियो का लाइक कर दियो, और वीडियो का शेयर कर दियो जरूर, भुलाइयो ना वीडियो जो अच्छा लाग होई तो।